मांग मा सेनुर भरे के उमिर है, अब नौकरी के फारम भरे के ना कहो दादा, का बताए देइत है। तोहरे यह नौकरी के चक्कर मा फारम भरन, साल भर घसत घसत मरि गएन, अउ अंत समय मा पेपरवे लीक होइ गए। अब बताओ का करी, बैठ के झुनझुना बजाई हम? यही मेर तोहार हरकत रहि गा ना बप्पा, तो ना लड़की मिली ना नौकरी, दुइनों से हाथ धोए लियब हम। यही से पहले मांग में सेंदूर भरने का इंतजाम करो, नौकरी चाकरी हम बाद में देखब, का बताए देइत है। शर्म लिहाज तो तोहरे रहिन नाई गए, कुल धोए के पी गए, नककटा सारे नहीं के। मेहरारू चाही, कमाई धमाई एक ढेलक नाई, मेहरारू लाए के न दे देई। एक बात का तू जान लिहो बिगाड़ू, हम अपने मूड़े खरस्टक नाई पालब, नाई पालब, नाई पालब। जब तक तोहरे हाथे में नौकरी नाई रही, तोहरे बियाहे के बाद जिगिर केहू से नाई चलाइब। यका दुइनों कान खोल के संझम सुन लियो, अब भाग जाओ, जहाँ पढ़ा लिखा तो तहाँ पढ़ाई लिखाई करो। एकरे अलावा ना कुछ सुने के है, ना कहे के है। ए राम, ई कहाँ के जबरदस्ती चलत बाय हमरे घर मा? अरे दादा, हम 29 साल के होइ गएन, कुछ समझे बूझे के प्रयास करो। हमरे उमिर के लड़के गाँव मा लड़िका खेलावत बाटे। यूपी मा 40 साल तक नौकरी के फारम भरा जात है दादा, ओका कुल भर लियब, नौकरी पाए लियब, लेकिन जब ई उमिरिया निकरि गए तो बियल बिने लायक होइ जाब दादा। ई बात का समझे के कोशिश करो कुछ। ई कुल हमें कुछ नाई सुने के है। तू होली में आए रहो, होली बीत गए, बात होइ गए खतम। चुपचाप गाड़ी पकड़ो, लखनऊ पहुंचो, पढ़ाई लिखाई करो। जाओ, यह मेर के कौनो बात दोबारा हमरे सामने पेश किहो, तो तुहें कह दिया बेदखल, घूमबो सारे हर बार, क्यों पुछत्तर न होई तोहार। एकर माने अब हमरे पास सरंगी उठाए के साधु सन्यासी बने के अलावा कौनो रास्ता नाई बचत। आखिर तू कौनी मेर समझबो? जौनी मेर तू समझाओ, तौनी मेर तोहे समझाई। नौकरी चाकरी के कौनो गुंजाइश नाई है बप्पा। साधु सन्यासी कुर्सी बैठा बाटे, उनके न पशु प्राणी केहू है और न हमरे बर रहा दे हैं। उनके सबका बेरोजगारन के कौनो परवाह नाई है। यही तुमसे विनती करित है, मिन्नत गुजारिश चाहे जवन समझाओ तवन करित है हम। यसे पहिले कि मूड़े में डाई लगावे के उमिर आइ जाए, तू हमार कुछ इंतजाम कइ दियो, का बताए देइत है। तू यही वक्त हमरे निगाह के सामने से दूर होइ जाओ बिगाड़ू। यही में भलमनसाहत है ना, अब मारे के शुरू कइ देब तोहे हम। सारी गर्मी तोहार निकाल के बहिरे धइ देबे, का बताए देइत है। मरबो कैसे न, तू हाथ लगाई देखाओ। बताओ, यह जवान जहिल लड़िका का जब होई तब मारे धमकी दे हैं ये। मने तोहार आँख फूट के बा, नाई देखात तुमसे कि हमसे काम बूत नाई सपरत अब। जौन कहत बा तौन बिल्कुल सही कहत बा। ओकर बियाह कइ के मेहरारू लाए घर मा बैठाइ दियो, जब मूड़े बोझा पड़ी तो अपने आप रास्ता हेर लेई। और जबरदस्ती वाली बात आज के बाद किहो बनो नहीं, ठीक ना, खाई का बताई देत है। तू महतारी पूत मिलके हमें अयोध्या पहुँचावे के प्लानिंग तो नाई करत बाटेउ? बताओ हमें एका। इनका एक धेलक आमदनी नाई है, या नहीं कौनो मेर खर्चा हम देख लेई, वह बड़ी बात हमरे लिए है। मेहरारू लाए के ऊपर से बैठाई दी, वह हम झेली झंकी। तोहे नाई पता है खेती बाड़ी में कितना आमदनी है आज के जुग जमाना में, सारा साँड़ बहल्ला खाए जात बाटे। मने तू कै रुपया कमात रहे जब हमार बियाह भय रहा? तुहू तो धेलक महंग रहे, हर हर रोड मास्टरी करत रहे। आपन दिन भुलाई जाए सब है, जब लड़के सज्ञान होइ जाए तब। शांत रहो, जवन हमार लड़का कहत है उहे होई, एका बताई देत है, दोबारा नाई कहब हम। अरे राम पधारत भैया, का बवंडर ठाने हो सबेरे सबेरे हो? लड़के सज्ञान होइ जाए तो उनसे मित्रवत व्यवहार करे के चाही राम पधारत। ई कुल बात कहिया तोहरे समझ में आई? अरे काका, कुछ हमरो तकलीफिया सुन लियो, तब बताओ कि हम का करी। ई सार कुल गोड़न कहत है कि अब मांग मा सेनुर भरे के उमिर है, हम नौकरी के फारम नाई भरब, नौकरी मिलबे नाई करी। हम का करी, हम बताओ, बिना नौकरी चाकरी के सारे बियाह कइ देई, और ओकरे बाद अपना मूड़े लइके ढोई बुढ़ापा तक, हम का चाहत हो? गजब के बात तू बतुआत हो राम पधारत। मने नौकरी न मिले तो मनई बियाह हवे न हुए, ई कहाँ कायदा हुए भाई? 30 साल के होइ गए तोहरे बिगाड़ू, आज लड़िका थोरउ लाग बाटे। अब उनका बियाह गवन कइ के फारिग हुओ, वह आपन हेर लिया है राह, वका खरती तू ना परेशान हो भैया। यह बतिया तो हम इन्हें समझावे के कोशिश करी थे 3 घंटा से, लेकिन इनके बुद्धि में कुछ घुसई नाई नाव लिया था। अब कुल इनसे खोल के कही तब ये समझिहैं, तोहरन सब बताओ। ए बिगाड़ू, चुप्पा मुंह बंद के ठाड़ रहो, ना बस सही तोहे काट दिया, वो हमार के रोवा न टेढ़ के पाई, का बताई देत है तोहे हम। तू अब दम्मे से मत भंग हो चुका हो का हो राम पदारथ? समझे के प्रयास करो भैया, जुग जमाना बहुत बदल चुका है। अब जब लड़के सज्ञान होइ जाए, उमिर अवस्था उनके होइ जाए, तो बियाह गवन कइ देक चाही समय रहते। नाहीं तो लड़िका हुए सरिष्ठ हैं, सज्ञान हैं, जुग जमाना देखते बाटे कहाँ चला गए, सोशल मीडिया का जमाना है, सारा काम इंटरनेट से हुअत बा, कुछ ऊट पटांग हरकत कर दे हैं तो बोए न जम्बो राम पदारथ, यही से समझाइत बा। अबहीं जवन हुए के चाही तवन कइ डारब। अरे कौनी मेर बतुआत हो काका, पढ़ा लिखा बाटे, समझदार है, चार मनई के बीच में उठत बैठत है, यस नाई काबू बा या नहीं अपने ऊपर। और जब इतना काबू नाई बा तो जा, जौन करे के तौन कराए, हमें कौनो चिंता उंता नाई बा एकर। मने तुहैं केतना काबू रहा अपने ऊपर हो राम पदारथ? बियाह भय रहा, गौने के पहिलन गए रहो, मेहरारू के बैठा लाए रहो साइकिली पर यहाँ, आपन दिन भुलाई गयो तू। अब जवन होए के चाही तवन करो, बहुत ढेर अकिल बतावे के कोशिश न करो, नहीं ठीक न खाई का बताए देत बात। अरे अब काका, लड़िका लोरी के सामने बेइज्जत न करे, उतारू होइ जाओ एकदम से। उ जुग जमाना दूसर रहा काका, तब जवानी के दिया रही, नाई बर्दाश्त कर पाएन रहा, बैठाए लायन रहा। अब जमाना बदल चुका है, कुल समझे के कोशिश करो। बिना लायकदारी रहे, बिना नौकरी चाकरी, दुइ पैसा के आमदनी रहे, लड़किनी नाई माने के तैयार हुए केहू के, फट दे रिजेक्ट कर दिया था, तब हम का कर लिया? वैसे सबकै समस्या समझे के चाही तुहैं, सबकै उमिर अवस्था होत है। ई लड़किनी वड़किनी के समस्या तब आई जब तू खांची भर दहेज मंगबो, और दहेज नाई मंगबो तो ढेर मीन में क्यों नाई निकारी। शराफत से समय सुकाल रहते बियाह गवन कई के फुर्सत ले लियो, हमार तो यह कहब है, बाकी भाई तोहार जस मन कहे तस करो। हाँ काका, उहै तो हमहू कहित है। जैसे हमसे काम धंधा अब सपरत नाई, लड़का के बियाह कइ दिया, पतुआ है जा घर में, कम से कम घर के कमवा तो कुल फारिग करियो। काम बूत तो यस करी कि जस तू सोचे न होबो, ओका हम काव कह देई। लेकिन अब हाँ, उमिरिया होइ गए बा तो बियाह करे के हमार जिम्मेदारी बनती है, हम बाप होई, वका हम कह डारब। ई जवन मनमा लड्डू फूटत बा तोहरे ना, काम बूत करावे वाला, ई तब मेहरारू आ जाई इनका, तब देखब। वका खरती तू काहे मूड़ पीटत बाट्यो? उ सब घर घर के रीत नीति हुआ, वकर चिंता न करो, जवन करे के तवन सोचो। नाही काका, पतोहिया खरती नाई परेशान हन, काम बूत नाई करी। हम यन्हे सार खरती परेशान हन। इनके पीछे इतना इतना रुपया खर्च कर डारेन, लखनऊ में पढ़ाइत बाय, महीना के 10,000 खर्चा देइत बाय। यऊ सार घर ही आज बैठी हैं, वह मेहररुआ रखई हैं, केथू करम लायक नाई रह गई हैं। वका खरती हम ढेर परेशान हन। वकर चिंता तोहे करे के जरूरत नाई है। हमार लड़का समझदार है, पढ़ा लिखा है, उ देख ले, आपन रास्ता हेर ले। खाली बियाहे के तैयारी करो बस। बिगाड़ू भैया, तू बिल्कुल दिमागे पर से अपने लोड हटाए दो, टेंशन खत्म कर दो यही लगा रे। आपन झोरा झंडी उठाओ, लखनऊ के तरफ कूच कर दियो। यका तू अपने मन मा ठान लियो, लिख लियो, नोट कर लियो कि ई लगन पार नाई जाई। 13 अप्रैल से जवन लगन शुरू होत है, वमहन तोहे घोड़ी चढ़ाए के है, चढ़हिन का है, वमहन कौनो गरबा गुंजाइश नाई है। एकदम निश्चिंत होए के गौनई गावत जाओ लखनऊ के लंग तू। हाँ हो भैया बिगाड़ू, एकदम टेंशन न लियो, निशा खातिर होई के लखनऊ के तरफ जाओ, तोहार बियाह मुकर्रर कई के तबे हम दम लेब, चाहे जहाँ तक जाए के पड़े। जय मियाँ जो होई जाए काका, तब जान लियो जिंदगी में रौनक आई जाए हमरे। हम एकदम झुरान जाइत है साल भर से, चाहे जतना खाए पी ली, कुछ देही लागे के नउवे नाई लियत बाय। तू काका जान लियो कि तोहार गोड़ धोए धोए पीहैं बिगाड़ू, सारी जिंदगी पीहैं। अरे बिगाड़ू भैया, कैसी बात कर रहे हो तुम? उम्र अवस्था हो जाए पर मेहरारू मिल जाना तुम्हारा जन्मसिद्ध अधिकार है। अब वह अधिकार के लिए हम जहाँ तक लड़े के होई तहाँ तक लड़ब। बिल्कुल निश्चिंत रहो, उठाओ और प्रेम से जाओ लखनऊ। हाँ बिगाड़ू बेटवा, बस गोड़ छोड़ दियो, उठाओ, दस छह पेलई काका तोहरे ऊपर। अब तू बिल्कुल चिंता छोड़िन दियो। अब जब गौवा भरिया के कुआं भांग पड़ गए बाय, तो हमहीं अकेल काव कइ लियब। उठ जाओ भैया, चिंता न करो, जाओ हमरे पुरनकी जाकेट में 3000 रुपया धरा बाय, वका ले लियो। अब जाओ लखनऊ के लंग तू प्रस्थान करो, बाकी हम देखित है कुछ व्यवस्था। अगर आप ये वीडियो यूट्यूब पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप फेसबुक पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।